कहाँ गए आज ये? ए, ए, उठो, बताई, उठो। का होई बा? अच्छा, एक बात तू हमें बताओ, ई मच्छरदानी अच्छे तरह बस हम नुआ चिना से धई देवा, तो मच्छरदानी दिने में लगाई बोल लियो है। ई बता दे तू, का एमा क्या हिला जात है, एमा क्या हिला जात है? कुकुर बिलार हिला जात है का? मासा छोड़ गई है, रात में मासा काटत है कि दिन में? काहे तू रिसियात हो? हम काहे रिसियाइत है? हम रिसियाइत है और ऊपर से थी। हम मन हो जा, हम बोले, तुझसे का मतलब? तू हमें एक चीज ये बताई दे, तब ओकरे बाद उठ के आओ बताई। यहाँ आओ। हाँ। वो तो निक से बताई, निक से हम बताई। ये हम मच्छरदानी वाली के ना बतवाए जाबे, निक से बताई। का होइगा? यार बैठो। मच्छरदानी में घुसर के बल्ले हैं, इनका बाघ भालू खाए लेत हैं दिनई में, हाँ। ए मच्छरदानी में घुसर के बल्ले हैं। दिन में मनई के हम राती में मासा काटत हैं, इनका दिनई में नुआ चढ़ारत हैं। खाए लेत हैं, इतना बड़ा शरीर है, मैं अपन बचाए बैठा है वल्ला है। गारी जरऊ, दही जरे पुतऊ। यार आओ खसकियो। यार खसकियो तनी। आ जौन पूछी तो सही सही बताओ। का? हम ही पूछित है कि तू कहो, हम तैयार भयन, गयन हम तैयार भयन, धोती कपड़ा पहिरन, गठरी मुठरी में अपने धोती कपड़ा झोरा झंखड़े में धरन, बांधन, लड़कियन कपड़ा धरन, और कहन कि तौन चली जाई हम नैहरे कइहाँ होली में यहाँ। तब तू कहो कि नाई ना जाओ। अब ओखरा घर मुँह का बनाओ, तो जब हम पूछे तो हमें यार जवाब देओ। तब तू कहो, यार खसा के आओ तनी का और। तब तू कहो, यार सुनो, तब तू कहो नाही, तू चली जइहो, मने बड़ा मोह माया देखाओ, हमें नीक लाग, यही से हम कबो ना कहन, हमें नीक लाग। जब तू से हम कहन कि तोन हे नैहरवा चली जाई, मने हम कहन काहे तू अपने देखियो आयो बहिरवा से जब तहर घूम कहिया और रतिया कपड़ा धरत रहन त तू देखियो और कहो कि हाँ ई कहाँ तैयारी तोहर, कहाँ तैयारी है जयो कम्मा तोहर कहाँ तैयारी है। त हम कहन कि अजय बप्पा हो हम जाइत है तनी नैहरे कहिया, भैया हमार आए रहा अगमनिन तो नाई जाए पायन है तो चली जाई अपन दो रोज रहब चली अइबे। तब तू का कहो, तो अनचियत करो, कहो कि तो नाही तू जइहो तो हमें नीक ना लागी, और तू जाओ ना रहाई दियो। त हम कहन कि अच्छा ठीक है, हमें खुशी भवा, झूठ नाहीं कहता, हमें हियाँ से खुशी भवा। जब तू हमें ये कह दियो कि ना जा, तो हमें बेकार नाहीं लाग कि हमें तू नैहरे रोकत हो, हमार भावट मारत हो, नाहीं जाए दियत हो, हमारे बप्पा अम्मा छोड़ावत हो, हमारे भाई भौजाई छोड़ावत हो। हमें नीक लाग कि चलो हमार परिवार हमें ये कहे सतरा कि हाँ तू ना जाओ ना, हमें नीक ना लागी होली में। अब काहे कहिया मुँह फुलाया हो भौंरा घत? काहे फुलाया बताओ? अब तू का का भा बताओ हमें? हैं? जन पता है मुँहवा माछी छिया देसी दहजरी पुतौ के तो बड़ा फुलाया है मुँह। वही दिन से ना आई गए तब। तो एका तू बताओ हमसे, ना तू का हम मारब, ना तू का गरियाएब, ना डराओ कि हमें तू बताओ ना, तू हमें बताओ, बतावे के परी, हम खुशी खुशी सुन लेबे कि तू काहे कहिया नाई। अब काहे मुँह फुलाया हो, जब हम तू कहे दिहो, हम नाई गयन कि हाँ, अजय बप्पा नीक कहत है, हमें मोहात है, तब्बे तो कहत है कि ना जाओ हो, तू ना जाओ नैहरवा, हमें बेकार लागी, हमें नीक ना लागी, हम होली त्योहार हम ना मनाए पाइब, हम जब तू चली जाबो तो हमें नीक लागी बतिया। अब काहे रिसियाइ गयो तू हमें बताओ तनी, काहे रिसियाने हो बताओ, अब काहे मुँह फुलाया हो? ना आई गई हंसे। हैं? ई तो हमार बात, ये कवन बात बाबा? हम नाई, मने हम तो जाने थे कि हम चली जाए तब तू रिसियाई जाती हो। हम ऊपर दल्लस कर उतना रोके रहा तुमका। सही सही सब बात बताओ, मारब गरियाई कुछ हम ना। तुका ऊपर दल्लस रोके रहा। तुका जाए चाहिए। तू चली जाती हूँ। तो हम तोरे बहिने ले आई। हाँ। बनावे खावे बहाना रहत। हाँ। हाँ। अब तू ठीक ठाक जमी रह गई हो, तू गबे नहीं की हो, एक जबान कहने पर रुक गई हो। हम तो सोचे ना चली गई हो, तो हमें मजा आई, भला तोरे बहिने ले अइबे, वही साथे हम रहबे दुई चार रोज। तोहका हैया पकड़ लिया, तोहका दई उठावे। मने दादा तोहरे मन मा ई रहा, हाँ? आ तू ऊपर रल्ला खाली कहत रहे हो कि तू ना जाओ, ना जाओ, खाली ऊपर हमें मुँह देखावत रहे हो, हाँ? हाँ? कहाँ है, कहूँ है नाहीं कुछ मारे पीटे वाला? तू दहिजरे अगर अबे तक कुछ कहबे ना तुका हम। जब हम यह कही तो ना, रुकि जाओ। तो आकट ना दे हमें तुका उठा उठा पटके में, हाँ? ई बताइ देउ कि तुसे जब हम अतना कहित ना कि ये मेर के, तो तू काहे कहीं हमसे कबूलते हो? काहे कबूलते हो दहिजरी पुताऊ? जब हम अस कहित ना, तो काहे कबूलते हो, बताओ? तो अभी तक करो कि कुछ ना कहबे, तू बताओ। हाँ। सही सही। हाँ। तुम बताएं। हाँ, तो काहे रिसियात हो? तब अतना ना कही तो तू काहे उगुलती हुई बतिया? तोरे बहिने से हमें मोहब्बत होइगा है, प्रेम होइगा है। तोहसे हम एक पाए कहे ना कि चलिए आओ तो दो चार रोज कटस साथे। निकल, साथे। निकल, निकल, उठ, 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 नहीं, तू तो उठ ना करो, उठ, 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 उठ। अरे बाप रे बाप। बहिनी से प्रेम होइगा है, मेरो से प्रेम नहीं है। हाँ? मैं नरवा तो रुआ जी रहा थी। सॉरी से, सॉरी से प्रेम। अरे, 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 अरे। प्रेम करियो। ये कई खाना खात खात जीव अकताई गा है। तू सोच रहा दूसरा खाना मिल जाए खाए के यहाँ। अच्छा, दूसरा ना, ताजा। तू दूसरा ना, तुका तो तीसरा खवाई था। हमरे भैया के समानवा तू चलो, आ ई बतिया उनके समानवा तू कहाओ, तुका कहे के परी। तोहार बाप रखे रहे बढ़िया छेना और पकड़ाई दीन हमें काला जामुन। हम काला जामुन होई? हाँ। अरे बाप रे, बाप रे। अरे बाप रे, बाप रे। काला जामुन होई, कहे पकड़ लेने। काला जामुन होई हम। हाय रे हमार दादा। तू आज हम, ये जब तू मने अबहीं तक के तो हमहीं छियना रहे। अब जब हम तनी बुढ़ाए लागे, हमार उमर भवा, आ ये लाइन लगाए देहो, जहाँ तक आँख जात है, तहाँ तक तोहार लड़के लड़के देखात हैं, बिटिया बिटिया तोहार देखात ही, जहाँ तक आँख जात है। टोला भर में सबसे ज्यादा तोहरे लड़के बच्चे हैं। तब हम बेकार भैन, काला जामुन भैन हैं। हैं? ये तोहरे पप्पा से पूछे चाहिए ना कि तोहन हम का पसंद करे हैं, हम वका देख लेता है ना, तब तू का पटक रहा है। अरे वही कपड़ा अकताई के जकरे हैं, कपड़ा तोहरे लड़कन के खरीदे जाइत है कि एक लाइन से उनके दुकान भरे जात है। वही कहा था, ये मनई खुश होइ जात है जो दुकाने पहुँचो कि भैया भला आइगा हमरे यहाँ कपड़ा खरीदे, हमार बिकाई जाई। और जहाँ हम जाइत है, अरे हम नात बात हम्मे छोड़ दिहिन, हम्मे दुकानदार नाई चाहत है हमरे दुकाने पावे, काहे से जहाँ पहुँचित है, अरे तहाँ दूर से लंबा लाइन लागत है। हम जाइत है। जाने? हम छोड़ो, हम जाइत है, छोड़ो। तोहार अतरा, अतना कह के देखा तू दादा, अब हमें काला जामुन कहे हो है? काला जामुन कहे हो? काला जामुन कहे हो है? काला जामुन कहे हो है? अब हम काला जामुन तोहका निगाहे आई थे। उठो, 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 उठो भाई, उठो। यहीं से चलो। हमारे भाई सामने ही से चलो। ले जाओ, ले जाओ, तेरे भाई ने कहना चाहिए।